अब बताओ का कहत हो? कौन मेर कॉमेडी बनावत है? कॉमेडी मान लीन जाए कि तू पुलिस हो जाए। हो गया। हम मान लो कि लड़ाई झगड़ा किहेन मान लो कोई से। करे तू झगड़ा। और मान लो कि हम बैठे हैं और अचानक मा केउ आवा। हाँ। और हमका मार दिहिस। काहे मार? मान लो मार दिहिस। नाहीं, पूरा डायलॉग बताओ, कौन मेर बनावे के है, कैसे, वो बताओ। जैसे मान लो तू चोर बने रहा, चोर बताओ। चोर बने रहा। अब बताओ, तो चोर बनत रहे हो, हम सिपाही बन रहे हो, तू चोर बनत रहे हो, और क्या आगे का हो, ये बताओ। मान लो कि केउ आवा तोरे पास, तू पुलिस हो। पुलिस। तोरे पास आवा तो रिपोर्ट लिखवावे। तो तुम उससे कहो कि हाँ बताओ, का का गायब होइगा है। हाँ। तो कहेन कि सोने के सब सामान गायब होइगा है। तो तोहरे साथे जे और हैं, हाँ। यानी हवलदार के का कहत है, जे दरोगा के बगल दा छोटा, हाँ। का कहत? सिपाही। सिपाही। तुम, वो सिपाही बोला कि लिखो साहब, हम बताई था। कहेन, हाँ, बोलो। कहेन, रजाई, गद्दा, तकिया, दुइ ठो खोल। तो कहेन कि सिपाही, मजाक में ले रहे हो, इसका तो सोने का सामान हेरा गया है। तो कहेन, साहब, हम ही तो बताए थे कि सोने के सामान में रजाई, गद्दा। तब जे लिखवावे आवा रहा रिपोर्ट, वो कहेस, देखे, देखो, हमार बहुत सामान, बहुत महंगा महंगा सामान गायब होइगा है, हम सोने के गायब है, हम सोने के सामान कहेन है। तो कहेन, हमहू तो सोने के लिखवाए। तो कहेन, अरे, वो हम नाहीं, गहना, नथुनी और माथ बिंदिया, काने के टप, नथुनी, माथ बिंदिया और गले का हार, मंगलसूत्र, ई सब गायब हुआ है, यहाँ का लिखवावे था। तब ये हमें बताओ, तू कहे कि सोने के तो सामान सब गायब होइगा है, तो वहाँ हम लिखवावे लागे। कहेन, अच्छा, ठीक है। तो जब गायब होत रहा, तब कहाँ रहो? तब फिर कहिन कि जब गायब होत रहा, जो हम होबे करते हैं, तो काहे गायब हुआ? रिपोर्ट लिखो, कहेन, इंक्वायरी करो, कहाँ गवा है। तो कहेन, अच्छा ठीक है, तुम बाहर बैठो, हम रिपोर्ट लिखवाओ और बाहर बैठो, हम इंक्वायरी करी था। तो बाहर लिखवाए दीन रिपोर्ट, बाहर में बैठ गए जाके। तब पूछा था सिपाही, तो हाँ साहब, कहेन, लवकुशवा तो नहीं ले गवा है? बतावत है, वह चौराहे पे है, उन्हीं के हल्का है। हाँ। तो नहीं, नहीं, वो तो ऐसे गवा है, हम रिश्तेदारी में हम, तो कहेन, तो फिर अमरेश ले गए हुए? ना, ना साहब, अमरेश तो ऐसे गए हैं, राम मंदिर काल कहत रहे, मंदिर रहा, तो वो आई गए हैं। ये काल गायब है, काल मंदिर के वो हो रहे हुए। तो कहेन, तब के लेगा हुए? जितेंद्रवा लेगा हुए। तो कहेन, बुलाओ जितेंद्र को, वही होगा। तो कहेन, फोन करो उसके पास। तब फोन किहिन, तो जितेंद्र उठाइन, जितेंद्र फोन उठाइन, तो कहेन, हाँ साहब। तो कहेन, कहाँ पे? तो कहेन, साहब, हम यहाँ हियाँ हन। कहेन, साले, कल कितने के, मतलब, हाथ मारे? कहेन कि साहब, काल हाथ मारे ना, लेकिन 5-5 लाख रुपया का सामान है। तो कहेन, ठीक है, लेकर आओ, दो हिस्से नहीं दोगे? साले, 24 घंटा हो गया, अभी तक पहुँचाया नहीं। तो कहेन, नहीं, नहीं, बस साहब, आई। तब उनसे हिस्सा लिहिन, उनसे हिस्सा लिहिन और पकड़े खातिर, अब कहा था, अभी तुम्हारे सामान की इंक्वायरी चल रही है और उधर हिस्सा ले लिहिन, जेब गरम होइगा। और मान लो तू जेब अपन गरम कर लिहो और उधर हिस्सा के लिए, उधर हिस्सा होइगा है और जौन मुजरिम चोराइस है, वोका छोड़ दियो, जाओ। अब वो झूठे इंक्वायरी कर दो। आपके रिपोर्ट लिख गई है और मुकदमा हो चुका है और आपकी इंक्वायरी जारी है, इंक्वायरी जारी है। अब पहुँचे जे कुछ नहीं कह रहा, ठेकेदार, हट, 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 साला। तो एक मिनट दोपहरिया में, दोपहरिया लेवा रहा, खटिया पे सोवत रहा। तो साला ये देखो, दोपहर में सो रहा है, इसीलिए ये रात में चोरी किया होगा, इसीलिए इसकी नींद घर्राटा मार रहा है, इसी को उठाओ।" तो उठाइन, तो कहिन, दुइ ठोका चितरे पे हन, वो पेटकुइया पहुड़ा रहा, खटिया पे निखर रहा रहे, दोपहरिया में पेड़ के नीचे, तो ओके पीछे पे हन ऐसे, तो नाहीं उठवान खाली, तब फिर मारे, सिपाही से कहिन, "उठाओ, उठाओ।" हाँ। तो वह चितरे पे डंडा मारे, चौथा डंडा मारे। मारत हो कि बतावत हो? सुनत हो कि खाली कॉमेडी बनावत हो? नहीं, हम सुनी। तब सुनो, तब ध्यान से सुनत हो कि खाली ध्यान से। बकचोदी तो नहीं करत हो? तो वह का, तब वह उठे, तब उठे के बाद कहे, "हाँ साहब।" तो कहे, "कौन आए रे?" ऐसा ऐसा कहे, "कौन आए रे?" तब उठे, तब फिर कहे, "कौन आए रे? का सारे देखत नहीं हो?" अरे तो सार वैसे बता दो, मारे कौन जरूरत? मतलब ये एक्टिंग करे थे वहीं पर। तो कहेन, "अरे साहब, सलाम, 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 नमस्ते साहब, नमस्ते।" तो कहेन, "नमस्ते, नमस्ते, कहाँ नींद में हो? बताओ साले, सोना कहाँ है?" नमस्ते, नमस्ते तो के भूल हाँ, नहीं, नहीं, पहले तो जैसे मान लो, ठोकिन पीटिन उठाइन, तो वो जब देखी कि सिपाही, मतलब पुलिस आए, वर्दी पहने हैं, पहले तो अरे, अरे, कि इनके कौन आए रे? तब जब वो आँखी में लोग जब उठे और कहे खड़ा भए, तो कहे, "अरे साहब, नमस्ते, नमस्ते।" तब कहा था कि "नमस्ते, नमस्ते, ये बताओ भोसड़िया वाले, सोना कहाँ है?" तो वो कहा था कि "साहब, हम तो इधर हन, और वह बिस्तर रखा है, वह तकिया रखा है, चदरा रखा है, कहूँ बिछाए लो, सो जाओ।" साले। हाँ, सुनी थे, सुनी थे। सोना हम पूछ रहे हैं, सोना जो माल लेकर आए हो रात में, वो कहाँ है? हम सोने के लिए नहीं कह रहे हैं। अच्छा साहब, तो कौन सोना? तो कहिन, उनके निबुरू के घर में टटिया तूर के के गवा रहा चोरी करे? उनके घर चोरी होइ रहा है परसों। तो कहिन, हाँ साहब, हल्ला भवा रहा, सुना रहा, उनके यहाँ चोरी भवा रहा। लेकिन साहब, हम बहुत दिन पहले चोरी कर रहे हैं, अब चोरी करत बंद कर दिया ना। अब कोई दूसर आवा होई चोरावे, हम नहीं गंदा साहब। कहें, "चल साले, अभी तुम बताओगे, कबूलोगे वहाँ, हवालात में अंदर करता हूँ।" कहें, "साहब, जब हम नहीं ले गए तो का करबे?" तो कहें, "चलो तो हमारे साथ में, पता लगेगा क्या करना है।" ले गए। अब आगे की कहानी तो अभी हम मन में सोचन नहीं है, बताओ का होई। अब ले गए आगे, मान लो तू ले गए तो का करी होगा?